तू धरती पे चाही जहाँ रहबू, तुहका हम अपने खुशबू से पहचान लेब। जाने मार भैया, भाग। You go go go. यार, विनोद भैया के सुधार बैठा है ये आए के। का हो भैया, के सेउरान बैठा? कल ये रतिया के सुस्त मुर्गी के अंडा खाए रहा का? बक, बकचोदहर। दिमाग वैसन खराब बा, सारे नहीं के बतावत है कि मुर्गी के ना बकरा के अंडा खाए ही। तो सरवा बहुत गरमात बा। तो का बा भैया, विनोद भैया का बतिया बा, ओकर बतावा। का बताई यार, मेहरारू ससुराल जाए खातिर कहत रही है, वही बात पे झगड़ा होई गए। तो का मुंह फुलाए बैठा? हम तो जानी बियाह में खिचड़ी खाए बैठा, हीरो होंडा खातिर मुंह फुलाए के बैठा है। इतना तउआ के बैठा है। अरे तो ससुरारी जाए के बाटे भैया ना, तो जा, चला जा। ना बतावा, हम ही चला जाई। एक आध सड़ुआइन अड़ुआइन है ना। अरे यार, का बताई, जेबो में 1000 रुपया है, का होए उतने में? अरे भाई, 1000 रुपया कम बाटे, 200 पेट्रोल डरा लिया और 300 मिठाई ले लिया, और बचे 500 रुपया। 500 रुपया मोड़ के अपने पिछुआ जेबी में डाल लिया। का करे जेबी में धइली? जब धरेन के बाटे, 500 रुपया दे के सड़ुआइन गोड़ धइली। का हो बा? पहले बताओ तो, तोरे सड़ुआइन बाटे त 500 रुपया के जुगाड़ हम कइले होई पहले ना। कहो भाई, केके गोड़ धरावत है 500 दे के? कुछु ना भाई, यहाँ ससुरारी जात हन। अरे तो हमरे धराए लो त 300 दे, का उनके गोड़े में अगरबत्ती सुलगवाए है का? इनका देख, हक के बस सही सोच न कुछ न पावे, बतावत है हमार गोड़ धरे। देखा ता, जा चला जाना, तब वहीं उड़ाए उड़ाए के मारबे ना, तो उड़ के जाबे हुआ तो इतनी दूर। देखा ता भैया, इनके गोड़ धरबे तू, इतना तार दिन गिर चुका बाटा, इनके गोड़ धरबे। अबे तै चुप रहो, तोर गोड़ धरे लायक देखात ही हम? कैसे चला जाए ससुरारी? तै हमरे ससुरारी के हाल जनबे ना। ससुरारी में हमरे 56 ठे लड़कियां हैं, चार ठे सड़ुआइनी के, आठ ठे कई सड़ुआइनी के, सारे के आठ ठे, 12 लड़कियां छोटकने सारे के हैं। अरे भैया, ये बच्चा है कि ये पूरा परिवार है कि एक जिला है? कहो भैया, इनके ससुररिया वाले आईपीएल टीम तैयारी करता है का? ले धड़ाधड़, ले धड़ाधड़, बच्चन क्या रह जाता है। अबे तेका बोले रहे ना कि चुप रहो, असड़िया में के किनारे लिबिर लिबिर कूदत है। कहो भाई, सही में तोरे ससुररिया में 56 लड़कियां हैं? कहो भैया, एक ठे बात पूछी, बिगड़बा त ना? पूछ, पूछ, ते बहुत देर से तहूँ परेशान है, पूछ। अच्छा, जौन सारा सढ़ुआइन के सबके गिनावत है, इतना लड़कियां भा हैं, का सबके बियाहो होबो तोरे सारा सढ़ुआइन के?